आ कहिया तू बकाक सेंट ले आया हा? यह देखो, एमए बीए किहे हैं। अरे बकरा क सेंट नहीं, कोबरा क सेंट। सबके नैहरे से खिचड़ी का नौता आइगा। छोटकौ के आइगा, बड़कौ के आइगा, मझिलौ के आइगा, संझिलौ के आइगा। एक हमहिन है कि जौन हमरे नहीं आवा नौता। भैया हमार का जनी काव करत हैं कि जाई अपने बहिनी का आने लाई। हम सोचे रहेन कि चली जाबे 15-20 दिन पहिले, तो गाँव देस, टोला मोहल्ला, खेत खरिहान, मेढ़ गली, चकरुअट कुल घूम लेबे। लेकिन भैया हमार ई ना सोचे कि जाई अपने बहिनी के लेते आई। अब बताओ, 2-4 दिन कुल खिचड़ी बची, अबहीं हमरे तिउहारी नहीं आई। अब एक जने हमरे अगर लइके जइहें तो दिने भरे में लइके जइहें, दिने भरे में लौटी अइहें, एक्को रतिया न रह पाउब हम। भैया हमार आए होते, हमें लइगे होते तो रह लीत हम 4-5 दिन। खादी पानी ससुर एतना आगि लागी है, सब्जी में आगि लागी, जौने समनवा देखो तौने में आगि लागी है। बताओ, एतनी खाद कौनो खान इंतजाम कइके लइके आन गोहूँ छोड़े के ताईं। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 11, 15, 16, 19, 20, 22। बताओ, 22 कंडा इमन से गायब है। और एक कंडा का कीमत हम सऊदिया में बात करे रहन, 500 रुपया रही। और हियाँ 22 कंडा, बताओ, यह कोहिरा बदरी में 22 कंडा कहाँ से तैयार करबे तै जल्दी? यही 14 तारीख का खिचड़ी का फ्लाइट हुए रही है। अब इतनी परेशानी होइ गई, उनका कौन पता कीमत का है। आवत लदवा दीत, अब फिर चली घरे बताई, चलो 22 ठो आजिन पाथो, या आज पाथ के गई इतना, अबही यही नहीं झुरान है, और झुरान करके उठाए लेगा। अब 22 कंडा हम कहाँ से तैयार करब? और सऊदिया ना समय पहुँचे तो पैसा पूरा ना दे। खिचड़ी अलगे आइ गए। बताओ, सोचे रहन कि आज जा बहिनिया के ले अउबे, 2 दिन बाद खिचड़ी है, तो कंडा देख के दिया बरी गए। घंटा 2 घंटा रहित, लेकिन अब फोन कइ दी, तैयार रहे, जाई ले आई, नहीं तो हियाँ और केहू उठा ले जाए तो बड़ा नुकसान होइ जाए। सऊदिया के हम कहाँ से पार्सल भेजबो, फोन कइ दी इसे। नंबरवा कहाँ बाय? हाली से फोन ओन करबे नहीं करते पगली, तो कहाँ नंबर मिले? हेलो। हेलो। हाँ बच्ची, नमस्ते। नमस्ते भैया। ठीक है हो बहिनी? हाँ भैया, ठीक है। अरे हम कहन ना, हाँ? तैयार होइ जातू बहुत जल्दी हन। अच्छा। और खिचड़िया के नौतवा लेके आवत रहन। अच्छा। जल्दी में थोड़ा तैयार होइ जातू तो चलियो तू, हम कहा 4 दिन पहले ले आई। हाँ। हाँ, बहुत जल्दी तैयार होइ जाओ, आए? ठीक है। और खिचड़िया के दिना का भौजी तोहार पूरे गौना के मेहररुअन का बलाए हैं। अरे भैया, हम हुआँ नौता करे आई थी कि हुआँ दूर दूरिया चबाए आई थी? अरे बच्ची, दूर दूरिया चबाए के नाही ना। हाँ। वो नंद बाबा के जौन मेलवा लागत है। मेला? और का, हुआँ तुहें सबका साथे लेके जइहें, भौजी तोहार पैसा रखे हैं सीधा। हमार भौजी चार कदम आगे रहत है। तो पैसा वैसा रखे हैं, कहिए हमसे मांगिन। अच्छा। तो तैयार हो तू, हम आई था ना। हाँ, ठीक भैया, ठीक। तुरंत ही तैयार रहियो, ठीक? हाँ, ठीक बा। ठीक है, रखी था ना। हाँ, ठीक भैया। लेकिन देर ना लगायू, नहीं तो हमें अंदर जाए अरे भैया, देर लागे किंचो। अरे, हुआँ नैहरवा से ना निकर आई जल्दी से। कही थी कि सुबेरे कहा कि चलो, तो हम संझा कही रही थे। हियाँ तो हमको फट से तैयार हुआ, 5 मिनट में। हाँ, तो तुरंत तैयार हो, आई था ना, हमें आधा घंटा लागी बस। हाँ, ठीक बा। ठीक है, ठीक। हर चीज मसाला महंगाई, इतनी महंगाई आई गई। भैया हमार आवत हैं। अरे कहिन बच्ची, जल्दी तैयार हो, हमें ज्यादा टाइम ना है ना, और जाई हम 5 मिनट में तैयार होइ जाबे। हुआँ से आवे के रहत तो नौटंकी भरे रही कि कब जल्दी, 10 मिनट और रह ली, 10 मिनट और रह ली। अब हे बस 2 मिनट में हम तैयार होइ जा। चढ़ जा ऊपर तू। अरे हम कहत ही हम जात ही नैहरे। नैहरे जाती हो तो हमार खोपड़ी फोड़ डरबे हो। अरे हमार भैया आवत हैं, कहिन 5 मिनट में तैयार होइ जा, हम कहा जल्दी जल्दी जाई तैयार होइ जा, वही आफत पर तुहू फाट पड़े तो हम काव करी? 5 मिनट तो तैयार होइ जा। अरे हाँ, जैसे भैया के हमरे टाइम ना है ना, तो वही हमार कहे का मतलब ई बा कि कहिन जल्दी तैयार होइ जाए। तो तू नैहरे जाती हो? हाँ। अरे जाओ तू तसला लाओ और चलो खेते में है, गोहूँ खेते में, चलो खाद छोड़वाओ, यूरिया लेके आइत हन हम। का कहे? हुआँ तो हमार भैया आवत हैं खिचड़ी के तिवहारी दिए, और वैसे हमका लइके जइहें, और चली हम खेते में खाद छोड़ावे का? नौता उता नहीं जाए का है, चलो खाद छोड़वाओ। नहीं तो हम खाद छोड़ावे ना जाब, हम जाती है अपने नैहरे। या हुए? हाँ। 10 दिन बाटे अबहीं, 10 दिन से कम ना खिचड़ी। तू आज चलो वहाँ छौना छाओ चल के। तो 10 दिन पहिले से ना जाबे तो गाँव देश, टोला पड़ोसी, खेत खरिहान, रोड गली, कोने तरी कैसे घूमब हम? और कुछ बाकी तो नहीं ना? अरे अब का बाकी है? अब जौन बाकी होई देखा जाए, सुधियाब तो वहू घूमब। अरे हाँ, और एक चीज बाकी है। हमार भौजी पूरे गाँव के मेहरारून का इकट्ठा किहे बाटी ना, वो जौन नंद बाबा धमवा पे मेलावा लागत खिचड़िया का, उहे सबही जाबे घूमे, जिलेबी खाबे हुआँ। जलेबी नहीं, जाओ तसला लेके आओ और चलो गोहूँ खाद छोड़ाओ तू। हे, जाने रहा, हम खाद छोड़ावे न जाबे, जा तू छोड़ा। आ हमार भैया कहिन ज्यादा देर न करू बच्ची, हमें इतना टाइम ना है ना। खिचड़ी के नौता तो नहीं जाए का है। तो कथे के नौता जाई हम? खिचड़ी के नौता तू खा जाबू। खिचड़ी के नौता ना जाब तो का करे जाई? जहिया बारात लेके गए ने, वही दिन से हमार मूड खराब है। ई काहे? ई काहे? और का? अरे हर खिचड़ी के तो तू का बला ले जात ही, आवत ही आन के लेके चला जात ही, हम कब्बो बोली तो नहीं, लेकिन अब की दफा तुम्हें ना जाए देबे। तो काहे ना जाए देबो भाई? या हुआ जैसे तुम्हें कुछ पता ही नहीं ना। हाँ, हमें काहे पता है भाई? हमें तो खिचड़ी कब्बो नहीं खवाइन। खिचड़ी कब्बो ना खाए तो? कहाँ खाएन हम? अरे मड़ौना में खाए ना रहे, हाँ। मड़ौना में कितना खिचड़ी खाए रहन हम? दुई चिम्मच में केहू अघात है? अरे दुई चिम्मच तुहैं मिली रही तो काहे दुइये चिम्मच खाया फिर? और जब दुइये चम्मच लावा रहे है, उतने खाएन, और ज्यादा खाइत तो जौन अखइया हम मनई बैठा रहे, वह कहते ससुर एकदम हाही बा। दोबारा नहीं कहे। अरे तो खिचड़ी एक दिन तुहूँ आयो ना। नहीं तो हम जाए न देब। अरे इतना खिचड़ी बीत गए, इतना दाई तिवहारी परा, अक्कौ दाई कहीं ने। नहीं, हम जाते ही तैयार हुए। नहीं जाए नहीं ना, तसला लेके आओ, चलो खाद छोड़ाओ। हम जाबे, हम जाते तैयार हुए। इधर चलो, तसला लेके आओ, चलो गोहूँ खाद छोड़ाओ। नहीं तो खाऊ गोहूँ ना हो। नैहरवा अपने ना जाई हम का? नहीं, नैहरे नहीं जाए का है। तो काहे ना नैहरवा जाई भाई? ये खिचड़ी के त्योहार पर हम ना नैहरे काहे ना जाई? तुहिन के तो हरदम बलावत हिन, हम अउ कबो कहीं ना आओ खिचड़ी खाई लियो रिश्तेदार। अरे तोहार बलावला मुँहो देखात है, का करई? का भा हमरे मुँह मा? जौन आज 10 दिन होइगा, देहिया पनिया नाई परा है। अब दहिया गा रहे है, एक दहिया जब गा रहा, तो जौन हमार हुआँ बहिनिया रही ही, ऐसे गलती से बैठी तोहरे लगा, और ऐसे छाने मुने पड़ा रहा, और गलती से बैठी, नहाए के नहीं गा रहा हियाँ, तो हम जानत रहन कि नहाए नहीं न कई दिन से। आ हुआँ गंधात रहा, कहत रहे जैसे खांसी गंधात हन। खांसी गंधात रहन, कोबरा सेंट मारे रहन। आ कहिया तू बका सेंट ले आया हा? यह देखो, ये एमए बीए के हैं। अरे बकरा सेंट नहीं, कोबरा सेंट। बकरा सेंट बतावत हैं, लेके आओ तसला, चलो गोहूँ खाद छोड़ाओ, जाए वाए के नहीं ना, नौता फौता। खइहे सुना करो, करो फालतू कहूँ जाए लागा करी तो। नहीं, खिचड़ी नौता नहीं जाए का है। चलो, तसला लेके आओ, चलो खाद छोड़ाओ, हमें का तौली, तराजू राजू ले आओ। जाबे न करबे। वहाँ तो हमार भैया फोन करके बताएं कि बच्ची जल्दी तैयार रहियो। अब जाए इनका खाद छोड़ावे हम आए। तरजुइया निकरबू कि नाही, खदिया तौली कि नाही, कतना का छोड़े का है? तो जाते ना निकाल ले, छोड़ा। अरे तो बटखरवा वटखरवा देबू? हम कहाँ धरे ही बटखरा? हम बटखरा धरे हम? ओहो, परेशान होइ गए हम तुमसे। अरे मुँह न बनाओ, बटखरवा लाओ, हेर के दियो, खदिया तौली हम। हम जात ही नइहरे, ठीक बा? तू जा अपन छोड़ो खाद वाद, हम खाद वाद न छोड़े जाबे। जा तू अपन खाद छोड़ो, हम जाती नइहरे। जाई तैयार होइ जाई हम। हमारे नइहरे के साड़ी है, हमार अम्मा देहे रही इतनी सुंदर साड़ी, एक पहिन के चली जाई। ये तो एको चिरकुट लेते नहीं, आँख देखावे के तना। फटाफट 5 मिनट में तैयार होइ जाबे हम। केहू फोन आवत है, भैया फोन। हेलो, हाँ भैया, आइ गए? नहीं आवत है? काहे भइया? अरे भइया, तुहैं आज एक दिना मीटिंगिया रखे के रहा है। अब भइया बताओ, हमका कह दिया कि तू तैयार रहो। अब हम जाते रहेन, साड़ी न पहिने जात रहेन हैं। अरे भइया, उनसे लड़ाई हमार पहिलेन होइ गए, उनका काव हम फुसलाई, वो हमें जाइन नहीं देबे हैं, वो इतना करकस केहे हैं। अरे ठीक है भइया, जाते ही कहबे, और लइहें तो लउबे करिहें, नहीं देखा जाए। ठीक है। हे, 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 चलो, खदिया छोड़वा दी हम। अरे, अबहीं तो कर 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 लड़त ही रही है, अब तू खदिया छोड़ावे जाती हो। तू रहाई दियो, खदिया हम छोड़ लेबे। अरे, हम कहा ना कि खदिया छोड़ा दी तो जल्दी होइ जाए। और यही बतिया तबहीं ना सोच लेहे होती। अब तू रहाई दियो, खाद हम जाई तहन छोड़ देबे, तोहरे वजह से खदिया न परी। अरे मान जाओ, चली हम छोड़ा दी। अच्छा सुनो, फिर कपड़वा निकाल दियो, चली सब धोए दी। अबहीं कपड़वा तू कलिहा धुलियो है, आज गंदा होइ गया? ठंडी में धुल दियो, सुखावे न करे। अरे तो कलिहा धुले रहेन ना, जौन आज पहिने हुआ वहू के चली धुल दी आज। अरे तू रहाई दियो, बस 10 दिन चिल्लावा करा, तू कहूँ कपड़ा धुला जात है। अई का होइ गया कि पूरब के बजाय पश्चिम से सूरज निकरत है? अरे तो यहाँ पूरब से पच्छू हुए में काव बाय? कपड़ा उपड़ा धोए में ही कौन बात ही आई है? यहुए बस 20 दिन भूखो तो जल्दी तू कपड़ा नहीं धुले तू। ला जूता धोए दी, मोजा धोए दी, या ई सब देखो एकदम करिया भा बा, यका धोए दी, और चलो खाद छोड़ा आए जल्दी। जतनी जल्दी छोड़ जाए, तनी जल्दी छुट्टी मिल जाए। का रे, ये इतना सरल स्वभाव तोरे अंदर से कब से आई गई? अरे, ये तो हमार बहुत पहिलेन का रहा है। पहिलेन का रहा है? हाँ। और रोज जैसे हथौड़ी या उ सुमी रोज खट खट, खट खट, खट खट, खट खट चलत रहा, ई स्वभाव पहिलवा तो नहीं रहा है। ये अबहीं ताजे ताजे तो हमें लागत है कि आवत है स्वभाव। तू रह दियो, हम जाए तो हम खदिया डार दिए बे। नहीं, सुनो। अरे उठा देता ना हमरे मुड़वा पे, तो हम दंदन दंदन लइके चली जाबे हुआँ। दंदन दंदन लइके चली जाबे। अबहीं करर करर लगाए रही, तू रह दियो। उनके तो बड़ा जोर है। हे, तू तो बड़ा जोर है, तू तो उठा ले, हाँ। बड़ा ला, ले ली, ला, ले ली, तसला ले ली। लाओ। नहीं, तू रह दियो। ला, ले ली। खदिया हम छोड़ लेबे, रह दियो। चलो, छोड़ा दी जल्दी हो जाए। हे, हम तसला में छीटब, तू बोरिया में छीटे, जल्दी हो जाए। हाँ, हाँ, हमें लागत कि भगवान जब अकिल बाँटत रहे, तो सबसे पीछे बैठी रही है, लुकाई के। तसला और बोरिया में छींटा जाए, खेते में छींटा जाए। हाँ, हाँ, वो है। हाँ, जा दियो हमका। अरे दादा, हमार भैया तो जौन गत किहिन हमार कि हम काव बताई। कहिन कि फुसलाइ लियो, लइके चली आओ। बताओ, हम कब से पलझुआई तिहन, कपड़ा धोए दी, जूता धोए दी, मोजा धोए दी, चलो खाद छिटाई दी। ये कौनो खातिर माने तैयार है ना, है ना। बताओ, हम इनका कैसे कही कि हमरे चलो, हमरे नैहरे छोड़ आओ। अब कहब कि ले चलो हमरे नैहरे, हमें छोड़ आओ, तो कहिहैं का भवा तोहार भैया जौन आवत रहे हैं, तो कहीं जल्दी तैयार रहा है। जई दौड़ के तसलवा छुअल ली, अब गर्ज कहे तो ले चलिहैं हमें खदिया छिटावे ताईं, और जब पलझुआए पाए जाब तो फुसलाए पाए जाब अब तो कह दिए भाई कि ले चला हमें नैहरे। अरे जतना नैहरे जाए के इनका ताक बाटे, उतना खाद छोड़ावे के थोरो। ई का बाटे? अरे, ई भुइयां में घिर्रात रहा है, तो हम कहा लाओ उठाई ली, चली छोड़ाई दी, जल्दी होइ जाए। आ इतनी वजन खाद का लटका है न, ई का उठाई ली, तन तसला ना उठे? ई ऐसे ऐसे घिर्रात रहा, ऐसे, ऐसे, ऐसे। तू घिर्रात नहीं रहा है, लाओ, तुम्हें का पता है? छोड़ो, जाए हम। लाओ, लाओ, ले चली, हम छोड़वा दी, चल। हम अब खदिए न ले जाब, छोड़े फिर। अरे लाओ, हम ले चली। हम लइन न जाब, खादी छोड़ब। हम तो कहते हैं, चल छोड़ा दी, जल्दी होइ जाए। नहीं तो हम ना ले जाबे, खाद छोड़े। अरे शर्मात हो कि कि हमार केहू मुँहा देख ले तो हम घूंघट काढ़ लेती हम। अब चलो। किहिन नाटक किए, घूंघट काढ़ ली। अरे गिरबू ठिहा लाग जाए, बाझ के मरिन जाबू तू। अरे तब बे, हम जानत ही तो यही सोचत रहे होबा कि केहू देख ले तो कहे फलाने के मेहररुआ खाद छिटावे आई है, तो हम ये लिए लम्बा घूंघट काढ़ ले हैं। हाँ, हाँ, आपन टहलिया करे में हुआ शरम। ससुर के घरे ना होए तोहरे तो केहू दूसर ना दे जाए, खाली कहा था दुनिया। खाद छिटा, रह दियो, हम जाई धान छीट लेबे। अब मुँह बनायू? चलो छिटा दी। नहीं, रह दियो, तू छिटाओ ना, हम जाबे न करब, सुबेरे ले जाब छीटे। कहाँ गए रहे तब यहाँ जब आया खदिया लेके तब? कहाँ गए रहे ने? कहूँ से आया हा? कहूँ से नहीं आए, खदिया लावे गए रहे ना, और कहाँ से आए ने? हाँ, तो गोड़ हाथ पिरात हो, चलो मींज दे किंचाओ। नहीं, रह दियो मींजे का, तू रह दियो। चलो। नहीं, हम ना जाबे। अरे पिरात है तो का हम मिजाम कौनो वो है? चलो किंचा दबाई दी। अरे रह दियो, कहियो और मींजत हो, क्या जे मींज देबू तू? ये जवन मनई हैं कि बताओ, इनका हम इतना फुसलाएन, लेकिन ये पसीजे ना तनिका भय। अब हम नैहरे कैसे कही? वो तो भैया हमार कहेन कि बच्ची फुसलाए लियो, फुसलाए लियो। आन मनई होते तो अब तक खुश होइगा होते कि हमार मेहरारू कहती है खाद छोड़ाओ, यही छोड़वारी जल्दी हो जाए, कपड़ा धो कहती है, फूल के गुब्बारा होइगा होते। लेकिन ये इनका हम केतना कहेन, लेकिन ये किंचो सनके नाही कि हाँ चल, ना खुशी खुशी बोले एको दाएं कि इनके चेहरा पे एको दाएं मुस्कान देखान होए। चली जाब नैहरे हम। एकदम हमरे सर पे चढ़ गए हैं। कतना देर से समझाइत हैं कि नैहरे नहीं जाए का है, चलो पहले खाद छोड़वाई लियो। भैया हमार आवत हैं नैहरे जाइत हन, भैया हमार आवत हैं नैहरे जाइत हन। कहू कुछ कहे सुना मनइये नहीं कि तो दो तीन लापड़ जड़ दी, तब ही कहीं मार दीन हमका। पू पू कह के नैहरे कूद के चल दी हैं। बाजारो हाट जाई हैं तो यक्को आखर न पूछी हैं कि लाओ पूछ ली कि बाजार जाइत हन। अब नैहरे का हमें कौनो पता ही नहीं रही। फोन आवा, भैया आवत हैं, जाइत हन नैहरे। जाए नैहरे, देखित कैसे नैहरे जात हैं। इनके या तो गोड़हारे तूर देबे हम, ना कुछ कहे सुना मनी है तो। कब्बो मुँह बंद नहीं रहता है, लेकिन आज बड़ी मुहानी है, ई कह दी, ऊ कह दी। का बरबरात है तू? एको ना तो मुँह सोझ ना रहते का? बरबरात हन? बरबराए वाला केहे नहीं हो तू? तो का बरबराए वाला किहे हन हम? जब हम कहे नैहरे नहीं जाए का है, नैहरे नहीं जाए का है। और करकस लगाया तो कौन जाती नहीं हम? और जात तो रही तू वहीं। भैया हमार कही नहीं कि कह दू गवैया लेके चलाई हैं, ले चलो हमें छोड़ आओ। ओ हो हो, तब्बे तो ससुर के हम कंफ्यूजन में रहेन इतनी देर से कि काल्हिन कपड़ा धुलागा, आज गंदा होइगा। 20 दिन चिल्लावा करो, कपड़ा धुलिन नहीं जात रहा। जूता मोजा के तो नावे नहीं ना, आज जूता धुला जाता है। वही तो कहन कैसे ही पुरुख बजाय पच्छू से सूर्य भगवान के। हम ना लाई जाब, जाओ भैया के अपने बुलाई लियो, जाओ चली जाओ। उनके कहूँ मीटिंग है, आज नहीं है, कहेन कि गवैया के लेके चले आई। नहीं तो हम खाद छोड़े जाए का है, वो मीटिंग करता है ना, वो जाता है खाद छोड़े, हम ले वही ना जाए पावे। अब मुँह बनाए के ना बैठो, जाओ खाना पीना जुगाड़ करो, बनाओ, बैठो ना हियाँ हमरे खोपड़ी पे। ले चलबो हमें नैहरे तो बनाओ सुनाओ, नहीं हम ना बनाओ। नहीं तो नैहरे हम ना ले जाए पावे। हाँ, तो हम भैया, अरे यार, तोहरे लगे आएन बड़े काम से। का भैया? अरे यार, नाही ना करो। अरे बताओ, कथी ताईं आयो भैया? लेकिन पहले कहो हाँ देबे। अरे तो अब तू सरग का तरुआई मांग लियो तो हम सरग का तरुआई लाए अरे भैया, हेलमेटवा उतार दे होते आ। अरे वो भौजी जात रहन ना, बहिनिया के लावे, और हम अच्छा, नहीं मतलब देर होती है, उतरबा ना। हाँ, अब फिर 1 घंटा पहले करे, और गड़िया निकारन घरा से, वो मन किक मारता है, स्टार्ट ही नहीं होत। बहिनिया के लावे जाता है। अरे खिचड़ी नहीं आई गए। देखो, आखिर चार सब भाई जात बा, का कहती अपने अपने नैहरे, ओनहु जाता अपन बहिन के लगे, हम ना जाई, ले चलो। अरे यार, गड़िया अपन कैसे दे दी? हमहू अपने दीदी के सुबह हम 6 बजे फोन किहेन कि बहिनी ऐसा है, तू तैयार रहियो, हम 4 बजे उबे। हे जा, वो हमार जूता ले आओ तो जाए अपने दीदी कान लाई तो। भाई रही हैं, 4 दिन रही हैं। एक काम करो ना। हैं? हम तो एक साथ वाले निकल चली। अरे भैया, हमें दूसर रस्ता जाए का है, तुम्हें दूसर रस्ता जाए का है। अरे, वो खजुराहट जाए का है। हमें मिल्कीपुर जाए का है। तो रास्ता अबे खड़भड़िया में फंस जाबो और सवारी ना मिले, फिर दिक्कत में हो जाबो। गड़िया दे ना देते अब जाए। अरे तो अपने दीदी के लावे न जाबे हम। नहीं तो तोहरो दीदी नहीं है भाई। या होए? या होए? आपन बहिन बिटिया सोना होइ गई ना और दूसरे के बहिन बिटिया माटी होइ गई। तो भैया फिर गड़िया ना दे पाबो? नहीं भैया, गड़िया तो ना दे पाउब यार। नहीं भैया, गड़िया लइ लियो, जौन हा लइके जाओ, ये ना जइहे आने। अरे जाब कैसे ना, 6 बजे हम फोन किहे रहन भैया, वो तैयार होइहैं कि ना होइहैं तैयार? तो हमहू तो कहिन कि हमरे भैया कह जो गवइहें से लइहें छोड़ जइहें, काहे ना ले चलता हा? हमें ले जाए के खइहें से लगाया हा करकस। अरे ठीक है, खइहें से ना करो, खिचड़ी चली जाई तू। खिचड़ी का करे जाब? जब खिचड़ी ठंडाई जाए तो जाबे। अरे तो ठंडाई जाए तो हियाँ हमें बनहु खावा वाला तो केहू है चाही। तो 4 दिन बनाए खा ना सकते हो? अरे तो भैया तू गड़िया हमें दे दियो, हम भौजी के ले जाब, इनके नैहरे छोड़ दियो। हाँ, हाँ, और काम चली जाई। अरे तो जौन बहिनिया हमार आवती है, उका कैसे का होए? हम जाए दियो लावे, हम जाबे लावे। लाओ जूता लाओ, हम पहिनी। नहीं तो हम जूता ना लाउब ना, जाए दिए तुम्हें हम। हाँ। तो भैया फिर जाई हम केहू दूसरे के मांगी, नहीं तो देबो भैया ना तू। हाँ भैया, केहू दूसरे के देख लियो भैया, वो जो ना है, अब हम लोग जाए। भैया, हम कहत ही गड़िया लइ जाए, ये ना हो को बहिन बिटिया ना आई हैं। अरे जब हम ना जाबे तो वनहु ना आई हैं। छोड़ दी तो वही रास्ता में रहा, हमार नौता हो जाला। हाँ, ये का जान ले हा। गाड़ी तो नहीं देता हो, लेकिन याद रखे हो, कौनो काम पड़े तो हमका चला वैसे छोड़ दे, वैसे उनका लेके चला आया। हम जाता हन, लेकिन याद रखो। बड़ा खाई हंस के। अच्छा लाओ, जूता लाओ, चलो तुम छोड़ दी वैसे, उ दीदी के ले आई हम। आए? हाँ, हाँ, लेके आओ जूता। कपड़ा बड़ा भल्ली ढेर के, एक महीना रह लेब तो आओ। एक महीना नहीं, खिचड़ी हो जाए, बिहान भर चली जाओ, जूता लेके आओ। लियो। चलो जल्दी उठाओ। जई भल्ली ना कपड़ा, अरे जात ही अब बरहे पुरुष जात ही, अरे खिचड़ी उनका गए रहन, खिचड़ी से फिर साल भर जात ही तो भल्ली कपड़ा एक महीना रह लेबे, जैसे एक साल हियाँ रहन तो एक महीना वहीं रह लेबे। अच्छा जाओ, जाओ, भर लियो, जाओ, जाओ, एक महीना नहीं तो 4 महीना बाद आओ, जाओ। नैहरे जाए के तनी ताक जवन है, अब हुआँ चली जइहैं तो जल्दी तैयारे न होए पइहैं, निकरबे न करिहैं। किंचा ससुर के गलती से आँख लाग गए हैं, अब सोए गए, सोवे दियो, संझा के निकल लेंगे। और कहूँ संझो ना आँख खुली, कहें चला कौनो बात नहीं, के जगावे जाए, सुबेरे निकरब। हुआँ से तैयार हूँ, तैयार हूँ, तैयार हूँ, तैयारे न हुए हैं। अरे अच्छा जल्दी करो, बैग वैग लेके आओ, 4 घंटा ना लगाओ, हम रुकब ना, हमें टाइम नहीं ना, तनी जून होइ गए। इनके कर करे मा हम खुदे भुलाए गए रहन। आई गए। ये, तू तैयार होइ गई इतनी जल्दी? तो कतई देर लागत है। ओए, हुआँ से निकरन तो तुम्हें 5 घंटा लाग जात है। हियाँ तू गयू तैयार, और तू यही सड़िया पहन के चलबू? अरे तो का भवा, अरे हुआँ जो चलब तो हमार अम्मा देखिहैं तो कहिहैं कि जानो गवहिया एक्को चिरकुट नाही लेते, तो का साड़ी फिर लइ दिहैं। तो जनता है, एक साड़ी हे या, यका देहे रही हैं इतनी सुंदर, तो यका ही धई जात ही, और अब की जात ही, तो जनिहैं कि जो हमरे बहिनी की एक्को ना है ना, यही पहन के फिर आई हैं, जो न ठोर देहे रहन है, तो का साड़ी और दे दिहैं, तो तोहार बचत ना करावत है। तो तू हुआँ नौता नहीं जाती हो, तू हमार हुआँ बेइज्जती करावे जाती हो का? अरे बेइज्जती ना, बचत करावत ही तोहार। बचत नहीं, तू जाती हो हमार हुआँ नाक कटावे, बचत नहीं करावे जाती हो तू। ये तो पहिन ली भाई, फट से। इतनी साड़ी रखी है, लेकिन इनका साड़ी नहीं बाटे, वही पहिन जइहैं जौन हियाँ घरे पहिन के गोबर बहावती रही। चलो, देर होती है। जुतवा पहिन ले दियो। जुतवा पहिन ली, जुतवा पहिन ली। अरे पहिन भए हो जुतवा, चलो नहीं तो हम चला जाई। हाँ चलो उठाओ। चलो।